अरे एक डाल पे सुग्गा बैठे, एक डाल पे कौआ। एक डाल पे कौआ बैठे, एक डाल पे कौआ। एक डाल पे बानर बैठा, लइके देसी पौआ। नौआ ले ले गारी दे, नौआ ले ले गारी दे। नौआ ले ले गारी दे, नौआ ले ले गारी दे। कभी कहे उ सुन रे सारे, कभी कहे बकचोद। कभी कहे बकचोद बनरा, कभी कहे बकचोद। कभी नसाए जादत बोले कौआ मादर। नौआ ले ले गारी दे, नौआ ले ले गारी दे। नौआ ले ले गारी दे, नौआ ले ले गारी दे। बनरा का फिर बात सुन के कौआ गै रिसियाई हो। कौआ गै रिसियाई हो, कौआ गै रिसियाई हो। ठीका पर से दारू लायल कैले खूब पियाई। बनर के उड़ी उड़ी मारे ना, बनर के उड़ी उड़ी मारे ना। बनर के उड़ी उड़ी मारे ना, बनर के उड़ी उड़ी मारे ना। सुगवा सोचइ त सारे पी के भइने साँड़ हो। पी के भइने साँड़ हो, पी के भइने साँड़ हो। केहू के अब कुछ बोलब नाई, भले मरावे। तमाशा उड़ी उड़ी देखब ना, तमाशा उड़ी उड़ी देखब ना। तमाशा उड़ी उड़ी देखब ना, तमाशा उड़ी उड़ी देखब ना। बनरा बोला सुन रे कौआ, तू एक नंबर का भड़ुआ है। एक नंबर का भड़ुआ है, तू एक नंबर का भड़ुआ है। सुग्गा तेरा दोस्त नहीं है, वो तो साला गड़ुआ। बतिया लिख के ले लेना, बतिया लिख के ले लेना। बतिया लिख के ले लेना, बतिया लिख के ले लेना। तबले एक चिरैया आइल, जवन के नाम कबूतर हो। जवन के नाम कबूतर हो, जवन के नाम कबूतर हो। उड़त उड़त में कुल्ला कैले गिर गए बनर के ऊपर। सुग्गा हंसे लागल ना, सुग्गा हंसे लागल ना। सुग्गा हंसे लागल ना, सुग्गा हंसे लागल ना। होत बेइज्जती सह ना पौले, बनरा फिर बौराई गयल। बनरा फिर बौराई गयल, बनरा फिर बौराई गयल। पकड़ के कौआ कबूतर और सुगवा के भुज के खाई गयल। कहानी खतम होई गइल ना, कहानी खतम होई गइल ना। कहानी खतम होई गइल ना, कहानी खतम होई गइल ना। कहो गुरुदेव, मोर गनवा तनिको बढ़िया लगल कि ना? चेलवा, तोर गाना एक नंबर के रहल है। ई कुल त कहाँ सोचे ले रे? अरे पंचो, लड़ाई होइ गइल हो। कहो गुरुदेव, ई कैसन दौड़ल जात है? लड़ाई होइ गइल। कराही बेचत है? कहा वो तो खाली हाथ है। अरे ससुर, लड़ाई होइ गइल, लड़ाई। केकर माई मर गई? अरे केहू के माई दादा ना मरल हो, लड़ाई होइ गइल, लड़ाई। अरे तो मर्दवा सोचत का बा, निकारा लठिया, चला मार देवल जाए। के के? हैं? के के मरबे? केहू के मार देवल जी, अपने के खाली मरले से मतलब है बस। अरे सारे, कौनो पाई तहीं के मार देई। नेबू गार देई? हाँ तो कौनो बात ना, नेबू पानी पी के मारल जाई। अरे ससुर, केहू के मारे गरियावे के ना है, चल के खाली छोड़ावे के है। हाँ तो चला, चल छोड़ा देवल जाए, चला। चल। हाँ चला। हमसे तनकी तेज बोलल करा ना, जनता हम कम सुनीला। अरे हम लिया चल। चला। कहो भैया, कैसे लड़ाई होइ गइल हो? पटीदार से। कोटेदार से? ए गुरुदेव, कोटेदार से लड़ाई भइल हो, लगत केहू गेहूं चाउर न कम दे दहने। अरे ससुर, कोटेदार से ना लड़ाई भइली, पटीदार से लड़ाई भइली है। आय रे मोरी मैया, मोरे गाँव भीम कोटेदार से भइली है। अरे ससुर के रे, भीम कोटेदार से ना भइल है, दू ठे पटीदार से लड़ाई भइल है। अच्छा अच्छा, तो लड़ाइया कहाँ होत ही भैया? ए गुरुदेव, हाँ? लड़ाई ना पटीदार में होत है ना कोटेदार में, ई लड़ाई होत है दुइ ठे सियार में। का रे, ई सार आन्हर का रे? नहीं गुरुदेव, ई बानर ना है। अरे ससुर, बानर ना कहत है, आन्हर है का? नहीं गुरुदेव, आन्हर त ना, लेकिन अहिचहा जरूर है। अरे मार सारे के, सारे निको जुगाड़ में डार रहल है। हाँ? कहा थी मार सारे के। अच्छा ठीक, तब रुका गुरुदेव, रुका ला। मार सारे। हमने चूतिया बनौला तू। अरे भैया, हम्मा काहे मारतो? हम तोहर काव कैली है? का रे, वो हरियन के देखत है, मैं तो इधर हूँ। अरे भैया, हम तुही कहत हई। वहाँ ना, यहार, यहार, हम हेद हई। अच्छा, हे दिने हवा? हाँ। मैं चूतिया काहे बनूँ? काहे चूतिया बनूँ? गुरुदेव, तू हम, अरे, मर्दवा, इतना ही मुँह ना मारे थे। कहाँ है? बता, बता। ये देखो, ये हमारा। अरे गुरुदेव, हम ना कुछ करी, कहाँ मारता बा? अरे, अरे, हाँ? सारे भाई, कौन लड़ाई से रे? हाँ? कहा थे लड़ाई होती तो हम लोगन ऐसे तैसे बोलत हवा। तो का कहत है? कहा था लड़ाई होती है। अरे सारे जानत है लड़ाई होत रहली है, लेकिन ऐसे जीव डरवाल जाला केहू के? तो हल्ला कैली का करी? अरे तो सारे तोके साफ साफ बतावा के चाही ना कि लड़ाई मनई में ना जानवर में होती है। अरे मर्दवा साफा साफत बताऊनी है हम। अरे हीरा हम हरियन है, वो हरियन मत ताका राजा। मर्दवा तो नहीं गुरुदेव, मोके काहे मारत हवा? तब कहाँ है सार? अरे बाला मार, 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 मार। कसम सर, ना पहुँच देबा। सारे कहबे ऐसन, आज बात कहबे ऐसन कुछ? हाँ? बता। अरे। ठीक करत हवा, ठीक करत हवा, मारत हवा कि सारे, ठीक करत हवा। अरे हीरा हम ये हरियन ना है, हरियन है, काहे तू हरियन ताकत हवा? तू मर्दवा काहे हमार मजा लेत हवा? फिर सार बोल ले, फिर सार बोल ले। काहे हमार मजा लेत हवा लोगन? यही तो हलन गाड़ी में हम जात है। अरे मैया चले। रख मर्द, हम ना जात। ए चलवा। तू जा, हम जाती झगड़ा छोड़ावा, जा। चलवा रे। अरे मुकलिया चल रे। जान दे चढ़े। हाँ भाई लड़ाई। कलिया यार दुइये बरस होए मिलल। काहे रे? बलियो थोड़ा मिल जानी। अच्छा, मतलब अकेला ला लेते हैं, खुद हम बतैले ना हम ते। हाँ, अकेला लानी। तै सारे गए ललिकान कहाँ खेले? अरे सारा उन्हें कहाँ गए लानी है? हाँ, ये देख, कलिया ना बनात रहल ने। हाँ। हम देखनी कहीं चढ़े के लिया काई जरूर। अच्छा। हाँ। तो हमरे बारे में सोचा ही ले। काहे ना, ते हमार दोस्त है ना। हाँ, तो वह ना मुआ है लड़ाई झड़ाई। हाँ। अरे खूब बाल गिर रही रे। हाँ। हाँ। एक चढ़ाई। हाँ। लगत कौनो बलिया बीन ले गया रे। लगत हमहू के है। क्या लगत हम लेट बताइले। काम करते। हाँ। ये बोझवा में से तोड़ ले जाए। तोड़ लेते हैं। हाँ? पिछवा देखा देते हैं, तोड़ ले। देखते है ना ना? नहीं, क्यों लौकत ना है? अरे सारे, एक्का बोझवा में से मत तोड़ रे, तू कुल बोझवा में से तोड़। हाँ, तो सही कहा ते। तब ना जनाई। ये चढ़ा। हाँ। ये काम को तो बोझवा उठा ले चलते रे। हाँ सर, कोनो मारी गणिया लाल हो जाई अब। अरे सारी इतना बोझ है की जानी। ला दे तोर कमरा तले की चल जाबे। अरे ना, हम ले जाबे तो तोहे का आदमी ना, हम ना ले जा पाई, हम ना ले जा पाई। अरे सारे हम ले ले जाए तो अगर हम सोच रहे तोरे की नहीं। अच्छा, तोरे कपड़ा उठाई दी। ना, मैं ना। तोरे उठाई का? नहीं, मोरे मत उठाओ। उठा ले। चला देखा जाए, चल। हाँ? चला। भैया उठाई? नहीं, हाई वाला उठाओ। हाँ? हाई वाला उठाओ। ले। हाँ। रुक जाओ। No, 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 no. ले। ए, सारे, कैसे रे? अरे, पकड़ सारे हमने। अच्छा, आए दूसरा लेट कर दी। अरे, तोहरी मेहर एक डेहरी फोरो, ये कुल करबा हम संगे? का करत हैं, जब गिर जात हैं, का करी? हमर लगत तो सारे काम भूल चुका। अरे। तोर संगे अब कबो ना आई, जान लिए। अरे, का रे, अकेला, अकेला बिन के चल गेला। ये क्या है? हाँ। लगत कौनो हमने बुलावत का रे? वो का करे खातिर रे? लगत पानी उनी पिए के बुलावत है। चल देखल जाए। चल। चल। का कहत हवा? अरे साफ साफ बताओ का कहत हवा? ए चढ़िया। हाँ। लगत ना कि हमने संग बाल बीने कहत है। हाँ तो सही कहत ही, बलिया बीने कहत है। हाँ तो चल बिनवा देवल जाए। हाँ चल बिनवा देवल जाए। हाँ तो चल, हौ एक बोरवा है ना तोरे पास? हाँ। देना वही में भरी। अच्छा ठीक है, दे देते हैं। हला। खेतवा में चला बलिया बीने। लगत ही हमने के बोरा में ना भरी। कल घर से नया बोरा। तो चल हमने चल बीनल जाए। चल हमने वही करियो। हाँ चल। हम तो सारा बोझवा में से आलू तोड़ लेता है। तोरा सरवाई मरबो करी कौनो। कौनो मारी कैसे? अरे, सरऊ घूमो भाई, आवाज एकर मतलब हमने कुछ नहीं करना। अरे, घूम हवा तेकर का मतलब? रह दे, रह दे, जाए दे। और मत लगा। मने बतावा, ई सारे का गुंग है, हम लोग के मारत है। हाँ। हाँ। बलियो ना बिने देत है। लगत तो खतवा यही है। तोके कैसे पता? अरे हाँ, नहीं तो दूसरे को मारत। अरे वैसे हूँ भी मार सकला ना। चल, है बोरिया ले। अले, बोरिया ले चल। हमार चप्पलवा हो ले लिया। हाँ, ठीक है, ला बात। चिल्लाबा पा, ये मुंह मुड़ दे, सर, जान लिया। आज मत मार, चल। घबराए, कम। हई एकरी पोंछी में आगी बार के ठंडी भर कौड़ा तापो, ई ढेर पदराव कैले। घुमली रे! अरे एकर खूंटा जरि जाए। ए गुरुदेव, हाँ? हई भैंसिया एकदम मल्ले नरक कर देले हो। तो कहाँ जाते हाँ के होते? का नाप आई? अरे हमार पहिले ना, तो अपने कान के सारे जाके इलाज करवाना। कान तो हमार सही है। नापे के ना कहा थी, कहा थी जाए के हाँ किया। अच्छा, हाँ, जा थी बा। गोबरा! चौकरत है। के वो करत है? अरे हमारी मैया। घूम, हाँ, घूमत है, घूमत है। हाँ, वही, वही, चल आराम से। कहो गुरुदेव, हाँ? मोर बियाह हो जी, तब मोके भैंसिया चरावे पड़ी? नहीं, तब पड़िया चराए। गड़िया मराए? ए गुरुदेव, देखा, इतना उल्टा पलटा मत बोला, बता देती। करे तो एकदम पगला उगला गए रे का? का भयल? हम ई कहत हई पड़िया चराए, तबले तोर भैंसिया बिया जाई। अच्छा, हम तो कही तू कुछ उल्टा पलटा बोलत हवा। उल्टा पलटा तू ही हवा बोला खातिर उल्टा पलटा। ना, हम कुछ ना बोलत हई। भाग, भाग। ए चाचा। हाँ? हमार छेड़ी हेराइल है, कत्तो देखला है का? चाचा, हमार भेड़ी हेराइल है, देखला है का? ई बतावा दोनों जने। हाँ चाचा। आन्हर तोहार लोग एक हम है। तू हवा? त हमसे का पूछत हवा, ऐसे पूछा ना। ए भैया, हमार छेड़ी हेराइल देखले हवा? हमार भेड़ी देखले हवा? लेड़ी लड़ावत हवा? के लेड़ी लड़ावत है? अरे छेड़ी हेराइल देखले हवा? भेड़ी हेराइल है, देखला है कहीं? नाही बा, हम बीड़ी उड़ी ना पीत। बाबू, इतना बीड़ी पियत त बताओ, कुल गेहूं जर जाई कि ना, कहो गुरुदेव? हाँ? कुल गेहूं ना जर जाई अगर बीड़ी पियत त? अरे लाबकवा, एकर छेड़ी हेराइल है, ओकर भेड़ी हेराइल है, ने पूछा तो कत्तो देखला है? नाही गुरुदेव, हम छेड़ी उड़ी ना केहू चरौले है, हे बा, हम तोहार भेड़ी ना चरौले है। ए भैया, हमार छेड़िया हेराइल हो, छेड़िया। अरे भाई, मत चबले चड्ढिया में थोड़ा धइले है, हमरी कन चिल्लात हवा। अरे तो भैया, बता सकल, हमने बोलत ना है कुछ ऐसन। चुप रह पहले, हे, चुप रह कुल। हाँ? का हो? पूछत हवा कुल कि देखले होत बता दे, ना देखले होत बहा देने सारे, जाए कुल अपने घरे। नहीं बा, हम ना देखले ही। हम ना देखले, आप लोग जाए। हाँ? ना देखले बा? अरे ई बहिर, एकरे मुँहे मत लग। के गुहे में गिर गया? अरे हमार भैया, केहू गुहे में ना बुड़ल है, हमार छेड़िया देखला होत बता दा। का सिखाई दी? अरे भैया, हमन के भेड़िया देखला है। ए, तोने जाबा किनारे यहाँ से। अरे यार, एक ठे बहिर है, एक ठे आन्हर है, इनके चक्कर में मत पड़। ए भैया, क्या बानर ना है? गुरुदेव, तुम्हें बानर कहा था वो? भाग चल भैया, भाग चल जल्दी, समझा? कहाँ आगी लगल यार? अरे यार, कहीं आग ना लगे, बैठ जा। चल यार, पागल यार। साधु तो है ना, सुना तो का बकचोदी करे लगेला? का कहत हवे कुल? ओनन के छेड़ी हेराइल है, भेड़ी हेराइल, कब से तुझसे कहा थी बच्चे? ना देखले बता दे, जा। का बे, मतलब चुतिया बनाए बैठे वाले? कहली त हम छेड़िया अपने छेड़िया में थोड़ा रख ले, जा खोजता काहे लोग? खोजता काहे लोग? हाँ। जा खोज लेवा। हैं? ना, तुम मार मार दो, मार दिमाग सही हो जाए। का भैया? बस। हाँ? अरे भैंसिया अपन देख कहाँ है, लौकत नहीं ना कतो। भैंसिया हमार कुल चरत ही हुआ है। चरत है कुल ना? हाँ। हाँ, तो ठीक है, चरे दे। और ढेर हमसे बकचोदी मत कर, शांत मार बैठी। अरे! अरे! तू ही गुरुदेव, भैंसिया मर जाते हो दिमाग के, हाँ? जो, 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 जो सारे तक तो हमार जिंदगी नरक करके धरे ले। लेकिन का करी, रहूत ना पाई तोरे बिना हम। पागल सारे। जल्दी आए!